हे अजिया सासू, कहि दियो डोलची चली चले मेलवा। चलबे रे झिनकुआ तहूँ? अरे मने तुहसे आपन दिया तो सम्हरी नाहीं, और हम डोलचियो भेज दी तोहरे लोग के साथे। अच्छा तो बताओ आजी, का ले आए तुहा करती मेलवा में से? हम बहुत कौनो खुशौस नाई बाटी जवन चल दियो मेला। जाती हो तो एक ठू आँखी में की सुरमा ले आयो, सुरमा। आजी रे, सुरमवा नाई भुलाब तोर। आ तनिको ले आए मीठा मा, मीठा मा ले आए बरसवाला, जौन ऐसे फोरि के मुँह मा डारो गलि जात हरिया। हमरे लोग के जमाना का मिठाई हुआ बरसवाला। कैसन होत है रे आजी बरसोलवा? नाई जानत है, बरसोलवा गोल गोल होत है और चारों चारों कोन कैसे काटा रहत है, उज्जर उज्जर चीनी हवा। मैदा वैदा फेंटे रहत हरिया, तनिक भुकुस भुकुस होत है मुँह मा जब डारो, भुकुर भुकुर। ये तो आजी, एतना ललचाई के, एक दाईं कहती भुकुस भुकुस, फिर कहती भुकुर भुकुर। जान परत है मुँह म डारि उठा खाए लागे ता।